जात है, कुल देवा बिकाई जाई। हाँ कल्लू, ई नाते तो कहेन चली यहाँ गउँवा पे बेची आई पहले। लेकिन कल्लू, अक्को माई देखात नाहीं बहरवा। अरे बड़की अम्मा, सुबह जून है, अपने अपने काम में मझान हुई है सब। हाँ कल्लू, तू सही कहत हो। अगर आज पूरा दिया बिकाए जात तो खर्चा पानी दीपावली का निकल जात। अरे बड़की अम्मा, तू चिंता ना करो, पूरा दिया बिकाए जाए आज। आज कल्लू संगरी आए हैं तोहरे। बड़की अम्मा, हमहू 50 रुपया दे दियो। का रे कलुआ, 50 रुपया ते का करबे? अरे बड़की अम्मा, हमहू गोलवा लियब दगावे खत्ती दीपावली के दिना, हऊ छुरछुरिया लियब। का करबो तू खरीद के? बड़के पप्पा तोहार लइबे कहिया दीपावली के दिना खरीद के। अरे बड़की अम्मा, बड़के पप्पा हऊ बड़का गोलवा नाहीं लइहैं। दे दियो ना बड़की अम्मा, अम्मा चुप्पे से 50 रुपया। ठीक है, 20 रुपया ले लिहे और ले लिहे तमाशा गोला जौन तोका लिए का है। नाहीं बड़की अम्मा, 20 रुपया में नाहीं मिली, 50 रुपया दे दियो ना। जाओ के रे ठऊ, अक्को रुपया के दिया बिकान नाहीं और 50 रुपया तू पहिले बताए बैठा हो। अबहीं नाहीं मांगी था बड़की अम्मा, जब बिकाई जाई कुल दिया तब। अच्छा ठीक है, बिकाई दे तो तै ले लिहे 50 रुपया। हम बहुत खुश होइ गए बड़की अम्मा। अरे वह देखो बड़की अम्मा, वह देखो, एक जनी दिया देखते भरम निकरी घर से खरीदे खत्ती। अब्बे देखो, एक जनी खरीदी है, सब जनी पहुँच जाई है दिया खरीदे। हाँ कलुआ, अरे वो तो चटकिलिया बुढ़िया हुआ। अरे बड़की अम्मा, दिया बिकाए से मतलब है चाहे जे हुआ। अरे बनवारी दुलहिन, ये इतना दिया खरीद के का करबू? अरे यार तुम है बूढ़ा, इतना दिया हम खरीद के का करब, जब हम अपने तमाम दिया बनाए हन घरा। अरे तब इतना दिया तू कहाँ लेके जाती हो? बड़की अम्मा, हमार दिया बेचे ला ही बेचे। हाँ? अरे बनवारी दुलहिन, ई कलुआ का कहत है? सही तो कहत है, हम दिया बेचे ला हन। अजा बनवारी दुलहिन, का मजाक करत हियो? भला तोहरे कौन कमी परा है, तू दिया बेचे निकरी हियो? अरे का कही महतारी, एक्को पैसा नाई है शायद खर्चा पानी, तो सोचन चली दियवे बेच लिए थोड़े का, होइ जाए खर्चा पानी दीपावली का। बिहाने धनतेरसियो हुआ, बर्तन सर्तन लिए खाए। और कलुआ आज कई दिन से जिदियान है कि अम्मा हमें खत्ती कपड़ा लाई दियो दीपावली में पहिरे खत्ती, तो सोचे रहन पैसा रहत तो यू खत्ती एक सेट लाई दी। जाओ बनवारी दुलहिन, तोरे तीन तीन जने कमवैया खर्चवे नाई है। कमवैया रहे का हुआ था, सब अपने अपने मेहरारून का देत है कि हम्मे देत है कमाए का। बताओ, ई ललकी दखिनैया कहूँ घर से हेली नाई है, तू दिया बेचे निकरी हू। का करी बूढ़ा, ललकी दखिनैया का मनसेधू भेज दिए ना, उन्हन का दीपावली का खर्चा पानी नुबुक जाई, तब उन्होंने का करे घर से हिले। हाँ? और तोहरे बनवारी का करत है, नाई खर्चा पानी दे पावत है। अरे ओकर बनवरिया दहिजरक पूते के बात ना करती हूँ, कहूँ साइकिल लेके निकरा हुई, चौराहा पर राजनीति करत हुई, ओका नाई मतलब रहत है कि मोटका की खर्चा पानी है कि नाई है। और बूढ़ा तोहरे आपन पैसवा का करत ही, जौन बुढ़ऊ वाला पेंशनिया पावत ही? चाहे तो बूढ़े तुम्हें खर्चा पानी दे के अटाए रहे, लेकिन हम तो देखित है तोहरे बूढ़ा ललकी दखिनैया का जपत ही दिन भर। कहिया मिली रही तो कहत रही कि ललकी दखिनैया खत्ती साड़ी लावे का है दीपावली में। का कहत रही, साड़ी लावे का ललकी दखिनैया खत्ती? हाँ, कहत रही, उन्होंने बेचारी कहाँ पावे, जाई दुई साड़ी ले आई। हाँ? सही बूढ़ा, सही कहत रही तुमसे। जाओ बनवारी दुलहिन, भला हम झूठे कहब? हम इतना परेशान हन, खर्चा पानी खत्ती दिया बेचे निकरी हन, अब बूढ़ा उन्हें दोनों मिली के साड़ी लावत ही खरीद के दिए। बूढ़ा तोहरे सड़िए भर नाई देत ही दोनों मिली के खरीद के, पैसो कौड़ी पकड़ाए रहत ही हरदम। हाँ बड़की अम्मा, हमहू क्या देखे रहन, आज ही 5-5 हजार रुपया देत रही दोनों जनी का। देखी बनवारी दुलहिन, हमरे बतिया विश्वास ना करो तो कलुआ से पूछ लियो। अरे काव पूछे थे बूढ़ा, इतना अत्याचारी बुढ़िया हमार करत ही। हमें तो कहियो नाई कहिस होई कि लाओ 10 रुपया दे दी, मोटकी के खर्चा पानी लागत है। अच्छा तो ठीक है बनवारी दुलहिन, हम चलित है। और दियावा भला कैसे दियत हियो? लाओ हमहू ले लिए, नहीं खरीदे के परबे करी कहूँ। अरे बूढ़ा, अब तुमसे कौन मोल भाव करे के है? जब तू हमें इतना राज के बात बताए सकत थी तो हम तुम्हें दियावा वैसे नहीं दे सकी था। अरे नाही बनवारी दुलहिन, अरे हम सुने रहन, जानत रहन तो बताए दिहन तुमसे। और वैसे हम नाही दियावा लियावा, तू बेचे निकरी हू पैसा खर्ची तो हम वैसे लियाब? नाही बूढ़ा, अब तुम्हें हम वैसे दियावा दियब, हम पैसा तो नाही लेब तुमसे। अरे बड़की अम्मा, दियावा वैसे नहीं देबो तो हम पैसा कहाँ पाई 50 रुपया? चलो वही बुढ़िया टुढ़िया से लियो पैसा, अब हम तो दिया नाही बेचे जाब। बाप रे दादा, हम गल्ली गल्ली दिया बेची खर्चा पानी खर्ची, और दू जनी घरे ही बैठ के पैसा पावे। ये अत्याचारी बूढ़ा तो हम नाही सह पाई। अब चलित है आज घरे, अब बूढ़ो के बताइत है। हाँ? अरे नाही बनवारी दुलहिन, देखियो हमें ना बतायो कि नहीं कहत रही, नहीं तो बूढ़ा तोहरे बहुत टेढ़ ही है, अक्को करम नाही छोड़िया हमार। हम तो कह दिया बाजी से कि चटकीला बूढ़ा कुल बतावत रही। ए नहीं बड़की अम्मा का भड़काए ना कुल बताए का। अरे बनवारी दुलहिन, हई कलुआ तो कहत है हम बताए दियब। का बताए दियब रे करेठवा? हम बताए दियब जौन कुल बतिया कही है। अरे ना कहो कल्लू, ना कहो। अरे बूढ़ा तू निश्चिंत रहो, कुछ नहीं कही कलुआ। ना बड़की अम्मा, हम कह दियब, हमें 50 रुपया नहीं मिली तो हम कह दियब। यही के नाते करेठवा दहिजरक पुते कहूँ ले जाए नाई मन कहा संघरी। कुछ सुन ली कहूँ तो यार ओहार कह दिए। अरे ना कहो कल्लू भैया, ना कहो, 50 रुपया हमहीं से ले लियो। हम 50 रुपया अपने बड़की अम्मा से लिए, तुमसे ना लिए। हम कहाँ 50 रुपया धरे हन करेठऊ? अबे दियो ना एको बिकान। कहाँ से हम देबे? हाँ? ऐसे हम 50 रुपया ना लेब, मैं 200 रुपया दिया तो हम लिया। नहीं, हम 200 रुपया ना दिया तो हम कह दिया बाजी से। अच्छा ठीक है कल्लू, ले लियो 200 रुपया, लेकिन कहो ना। अब तो हम नहीं कहा बड़की अम्मा, हमें 200 रुपया दे दिया, हम नहीं कहा। अरे का कही बूढ़ा, ई कलुआ बड़ा जिद्दी है, जब कह दिया था ओका लइके रहत है। अब जाओ तू पैसा ले दिया, तौले लेके आओ हमार पैसा। ठीक है कल्लू, जाइत हम पैसा लेके आइत है। देखियो बड़की अम्मा, देखियो कौन जुगाड़ लगाएन हम। अबे तू दियो फ्री में दे देतियो, अक्को रुपयो नाहीं पौतियो। सही कहे कलुआ, ते इतना दिमगवा कहाँ से लगावत है? कल्लू का ऐसे तैसे ना समझो बड़की अम्मा, कल्लू के पास दिमाग का भंडार है, भंडार। अब 200 रुपया वैसे मिल जाई हमरन का, और चलो दिया बेच के पूरा पैसा मिल जाई। आए रही बड़की अम्मा का भड़कावे, सोचत रही दिया फ्री मिल जाए हमें। अच्छा चल कलुआ, चल वही वरियन, उन्हें घर कोरियन, दियो बिका जाई, उन्हें पैसा ले लिए। हाँ ठीक है बड़की अम्मा, चलो चलो, उन्हें घर कोरियन, नहीं कहूँ पैसा ना लावे। चल चल।